और रोडे पहुँच गया भाई, जिम जुआ है मेरे, जानता हूँ। हमार दिल बहुत घबरात है। घबरा जिन, घबरा जिन, बस 2 मिनट और, 2 मिनट और। साले कहाँ भागत है यार? चल बैठ, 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 बैठ। भैया, के यहाँ तू? अंदर चल, तू भागत हो। चल अंदर, अंदर चल। चला। चला। क्यों रे? क्यों रे? आ जाऊ? हाँ, आ गए। अब बैग वैग ना लेउ, कपड़ा वपड़ा? बैग वैग कुछ ना ले हुई, माई हमरे मुहाई बैठी रही, समझा कि नहीं? जब कपड़ा ना लेउ, का पहनबू? अरे तोहार कपड़ा पहिनब, अगर तोहार ना पहिन पाउब ना, तो हमको दो चार सेट नया नया खरीद दे, ओको पहिनब। अरे जब कमाब धमाब पैसे से रहे तब लेबू ना, हमरा ले पैसा आइए ना आइबे। अरे तब तक जोन तोहार कपड़ा है ना, उहे से काम चलाब, कबो हर दिन कर, जल्दी चला। चला। और रोडे पहुँच गया भाई, जिम जुआ है मेरे, जानता हूँ। हमार दिल बहुत घबरात है। घबरा जिन, घबरा जिन, बस 2 मिनट और, 2 मिनट और। साले कहाँ भागत है यार? चल बैठ, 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 बैठ। भैया, के यहाँ तू? अंदर चल, तू भागत हो। चल अंदर, अंदर चल। चला। चला। क्यों रे? निकल बाहरे, बाहरे निकल। अबे निकला था कि नहीं तो दे ही। निकल। निकलत है भैया, रुक जा। निकल रे। चल। भाई है, भाई है। चल। चल साले, बैठ ही, बैठ। रुको, आज तोहई से हम बताई थे। का सारे हमरे बहनी के कहाँ लेके भागत रहे रे यहाँ? भैया, वो स्कूल जात रहे, स्कूल। अरे सारे, जौन पढ़ाई तू करत बाटन, हम कुल जानत बाटी हैं। आई तोहरा के स्कूल जात रहे? तोर मौसी जाथिन, तोर नानी जाथिन, तोर फुआ जाथिन हैं? भैया, कोचिंग रहे, कोचिंग। कोचिंग जात रहे, किताबिया कलम ये कहाँ बा? वहीं रखे, जहाँ मास्टर कोचिंग पढ़ावत हैं ना, किताब कापी में सब रखे रही थे। कौन मास्टर है जो अपने लगे से किताब कलम देते हैं? अरे, वो नहीं देते हैं, हम सब अपन लगे वहीं रखे ही। सारे ज्यादा हमें चूतिया जिन बनो, हमरे बहनी के लेके भागत रहा, हाँ? भैया के जितना नहीं करता है। अब्बे बोलबत बहुत तेज मारब। रुका, शांत रहो। रुका रहा, रुका रहा, अबे पूड़ी तरकारी बनवावत बाटी, खाए लिए, आ तहार अच्छे सेवा पानी हो जाए, ओकरे बाद लेके भागत जहाँ भागे के होई। लेकिन भैया, हम पूड़ी तरकारी नहीं खाई थे, हम पूड़ी और पनीर खाई थे। हाँ, पूड़ी पनीर बन जाए, अच्छे से तहार सेवा पानी होई। तै सही से बताओ सर, हमरे बहनी के कहाँ लेके भागत रहे हैं? अब भैया, पढ़ाई तो कराए, बतावत तही। कहाँ ते भागत रहे रे? बताओ, तोसे प्यार करत है कि नहीं? भैया, कौन प्यार, कैसन प्यार? तो एका जानत है कि नहीं? ये हमरा स्कूल एक दोस्त है, आटे। स्कूल एक दोस्त है, पिछवारे पिछवारे भागत जाबू? कहाँ पिछवारे पिछवारे भागत रहे, हम तो अगवारे खाए हैं। ए, रुका तो। अम्मा, ए अम्मा, जल्दी बहरे आओ तो। माई, ए, रुका, आओ माँ, जल्दी से। माई के बुलावत बाटी, ओ तो का सेक्शन भैया जानते हैं। का हवा तोनन का करे हल्ला मचाए है रे, ई के है? एनसे पूछे, एनसे पूछे के है? अरे, ई के हवाई? स्कूल एक दोस्त हैं। स्कूल एक दोस्त हैं, हियाँ का करे लिया का हो? ए भैया, ये जबरदस्ती होगा, बेचारे के मारता, कपड़ा उतरवा लेता, का तो अपने बहनी के लेके भागत रहे हैं। हाँ? लाइक भागत रहा रोटी, रोटी, एक रोटी पकड़े है। करे तो भागत रहे? कहाँ गए रहे? कोचिंग। कोचिंग गई रही हैं। ए, तार घर कहाँ बा हो? हमार घर तमरसेपुर। कैसन लड़बड़ात है? तमरसेपुर। अरे, जब तमरसेपुर बात यहीं का करता है, पूड़ी छाने आई बेटा यहीं। अरे, साथे के हमारे दोस्त हैं, अगर हम पढ़े में तेज रहते हैं, हम तेज कर दिया हमने पढ़ाई में। अरे, तुसे भागे में तेज आ, पढ़े में ना तेज आ। सही से बताओ, कहाँ लेके भागत रहे? कहाँ लेके भागत रहे सारे? अब भैया देखा, हमार कौनो सेवा पानी जिन करा, हमका सिर्फ जानता है एक गिलास सादा पानी पिया बस। सादा पानी नहीं, तोके गुड़े वाला पानी देब साले हम। फ्रिज वाला, फ्रिज वाला। फ्रिज वाला पीबे, हाँ? ए, हे, हे, रुक, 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 रुक। ई बताओ, तोहन कहाँ आज जात रहे? जात रहे कोचिंग। आज तो इतवार है। इतवार कोचिंग रहबे करते, कोचिंग कबो ना बंद रहत। देखा, कोचिंग चलत है। अरे, पुलिस वाला जन हमसे फार्मो भरे ही। झूठ बोलत है। अब्बे देखत है, दुनो बेटवना हमार कचर के तोहका बहाई देंगे, नाहीं सही सही बताई तो बात का हवई। सही सही बताते हमसे ना, अब पुलिस वाला फार्म भरे ही, दुनो जने साथे जात रहे पढ़ाई और साथे हमसे दौड़बो करी थे। सही सही बताए न, बहुत मार मारब। भैया जानते हैं, गलती होई है भैया, हमका कौनो सजा जिन दे भैया। सारे हमें चूतिया समझत बाटा, जौन दुनू जने करत बाटा ना, हम कुल जानत बाटी। भैया जानते हैं, ऐसन गलती कबहू न करब, आज गलती होई गई बा, अब हमका एक दाईं माफ कर दे बस। अरे चिंता जिन कर, हमसे केहू के मारित ना है। हाँ। बढ़िया से अच्छा सेवा पानी के घरे पहुँचाई देत है। भैया जानता है, वही सादा पानी चाहिए बस, और ज्यादा सेवा ना करा। हाँ, चलो ठीक, सादा पानी पकड़, पकड़, पकड़। चला नलका पे, चल। भैया यहीं ले आवा गिलास में भर के ना। अरे, नलका बढ़िया ठंडा पानी मिले। अरे, रखाई देख जाता नाई। करे हे, हे, तै पढ़े लिखे के बहाने का करत है रे? माई हमार यकीन करा, हम सिर्फ और सिर्फ जो ना कोचिंग करी, हम पढ़ाई ध्यान देते, कौनो और चीज पे ध्यान हम ना देते ही। अरे हम कहत ही खाली कोचिंग करी, तू पढ़ाई ध्यान देते हो, अगर तहार गलती ना होतई तो उ लड़के जवन है यार तोहरे संगे कैसे पकड़ान है? अरे माई, उ सिर्फ हमरे साथे कोचिंग जात रहन, कौन लड़के लड़की के साथे कोचिंग ना जाते न? अगर कोचिंग में चला गए तो का गलत बात है का? अरे आजकल कवन भरोसा लड़की लड़के के, फुर्र से भाग लेता है, माई बाप लगता ही है कि हमार लड़के पढ़ाई गए हैं, अब्बे लौटी हैं। हाँ, तो माई पढ़ाई करे, हम कुछ गलत ना करते रहे, हमार यकीन करा। एक काम करा, तहार पढ़ाई लिखाई आजू के बाद से बंद, चल के घरे में चूल्हा बर्तन करा। हमार पढ़ाई जिन बंद करा माई, हमार कलेक्टर बने के सपना बाटे। कलेक्टर ना, तोहका सफाई कर्मी बनवाउब हम। बड़की सफाई कर्मी ना जाबी, हम सिर्फ और सिर्फ कलेक्टर बनब। कलेक्टर निपोरी जाए भाड़ में, लड़किया अच्छा देख के ना तहार बियाह शादी हो जाए, उहे ठीक बाटे। चला जा, जा अंदर जा, हम जाते उनका देख लेबै। उ तो लड़कियन ठीक रहन कि जवन मौके समय पे ना पकड़ के ले चला आए हैं। चल सारे उतर। भैया, हियाँ कहाँ लेके आई है? अरे बैठ जा और मैदान में जुट जा। हमरे ये जे लड़की उड़की लेके भागत ना, ओका मारित पीटित नाहीं, बस घरे काम करवाइत है। मतलब घरे जितना काम रहे कुल करवाउबे? हाँ, कुल काम। भैया, काम शाम जितना कहबा हम उतना काम कर देब, जानते हैं। तोहार कपड़ा धोवे के होई, तोहार खाना बनवे के होई, जितना काम होई, ए टू जेड घरे के सारा काम हम कर देब। बस हमका मारा जिन, अब हमरे घरे जिन चला बस। हाँ, मारब ना, ना तोहरे घरे चलब। एक काम कर, जल्दी जुट जा। हाँ, हाँ भैया, हाँ। जा, शुरू, शुरू, शुरू कर दे। साबुन लइ आई है, वैसे निछाना धोउबे? साबुन? हाँ। अरे निछाना धोए। अच्छा, वैसे धोए के डाल दे, एकरे बाद ना बाथरूम साफ करे के बाटे। अब बाथरूम? हाँ, बाथरूम तीन तीन ठे बाटे, तीनों साफ करे के बाटे, कइयो दिन होई गए साफ करे, जानते बेटो, बहुत महकत बाटे। अरे तो सर टेंशन जिन, हम एक जन कपड़ा ऐसन धोब, ऐसन धोब ना, बिना निरमा के, एकदम जैसे बकुलक पंख, एकदम उज्जर, एकदम सफेद। हाँ, अच्छा, धोए के डाल दे। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। ठीक बाटे। हे, हे, चल तोहन खाना वाना खाई ले। जल्दी धो, हमसे आवत बाटी। ठीक भैया, जा। ए, लेकिन भागा जिन, बताई देत ही। हाँ, भागब ना। नाहीं, जहाँ ले जाबा ना, हमार लड़कियन पकड़ही, एकरे बाद तब गोड़ हाथ तोहार तोड़ही। अरे, भागब ना। अरे माई, कहाँ तू चिंता करत बाटी है? ए ससुर नाती भाग लेही है। अच्छा किए जौन पकड़ के लेके आया है। हाँ, धोवा, धो, धो। चलो, चलो। अबे चल देखी कपड़ा धोएस कि नाहीं। जल्दी चला। आओ। अबे साला, आ कन्नी कहाँ भाग और पूरा कपड़ा ना धोए बाटे। चला हेरा तो। आवा बताई थन का सारे की। साला हियाँ आइ के कुंभकर्ण के नाना भा सोवत बाटे। ए, ए, ए बरधा सारे। का भैया? अबे चूतिया सारे, तोहे के कपड़ा धोए के हियाँ आइ के सोवत बाटा? अब भैया कपड़ा धोवत धोवत थक गए, हम कहे थोड़ा आराम कर ले। हाँ चल ठीक बा, कपड़ा धोए के रह दे, चल हमार दुआर बहार दे, बहुत गंधात बाटे। उठ, उठ, उठ। भैया अबे दुआर बहारे के परे। हाँ यार, बहुत काम बाटे, चल, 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 चल। भैया तू सही कौन सजा देता है? अरे महात्मा गांधी कहे बाटे, आराम हराम है, चल जल्दी। उठ, उठ, उठ। उठ जल्दी, ना मारे। भैया 2 मिनट और आराम करे दे। 1 मिनट ना, 1 सेकंड ना, चल उठ, उठ। भैया 2 मिनट सोवे दे। अरे यार, प्यार करे बाटा, ओकर सजत भोगबा। एक काम कर, जल्दी से कुछ लेकर बताओ तही। ठीक बा। भैया, ई तोहार दुआर है? हाँ, हमार दुआर है। ई तो भैया बहुत बड़ा बा। अबे, एका का देखत हबे, झलिए बहरवाऊ। भैया, झलिए का करे बहरवाऊ बा? अरे यार, लैट्रिन वैट्रिन करे में बहुत दिक्कत होत है। भैया, हम तो सोची तोर यहाँ बारात और झलिए में बैठा हुआ। नहीं। ले पकड़। पकड़। भैया, हम जौन है, ऐसन तो मनई पहली बार देखत ही, जौन है झाल साल बहरवावे। अरे यार, अपने हथियार धार तेज कइले, एक्के कूचे में पूरा दुआर साफ कर दिए। हम तो दुनिया में बहुत मनई देखे, दुआर बहरवावत हन, अगवार बहरवावत हन, पिछवार बहरवावत हन, घर बहरवावत हन, लेकिन तू जौन है झाल झंखाड़ बहरवावत हा। अरे हम दुनिया से अलग बाटी ना, यही नाते बहरवावत है। दुनिया के मनई तोहे पकड़त हन, पीटे होतन, हम पीटे तो नहीं, तोसे काम करवावत बाटी। हाँ भैया, लेकिन तू बहुत नीक हा जानते हैं, हाँ। जौन हमका मारा ना है। हाँ, तो जल्दी शुरू कर दिया। ठीक है भैया, तू जा, हम कह देब, जा। कह दिया, हाँ। आधा अधूरा जिन छोड़ा। हाँ भैया, जा। हाँ, ठीक, ठीक। जा भैया, जा। सारे जौन है कपड़ा धोवावत हन, दुआर बहरवावत हन, अबे पता न का का सारे करे ही। ऐसी बढ़िया हमका मार ले होतन और छोड़ देतन। हमका ये वाली सजा बहुत भारी लागत बा। कौनो सारे दिखात नहीं है, चुपचाप जौन है चलता है, निकल ले अपने घरे भाग जा। एक, दो, तीन। ओए! ए, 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 कहाँ रे? लौट। भैया, भैया, तू कहाँ से आई है? तैं कहाँ जात रही बताओ? भैया, जात रहे हम एक नंबर, जात रहे मुतई। एक दुई छोड़ा, पहले दुआर बहारा, ओकरे बाद जा। अब भैया, तुसे जौन है, मुतौन देबा? हाँ, पैंटे मुतला, कोई दिक्कत ना है बा। मार। चला, शुरू कर, शाबाश। जा, जा, जा। हाँ, जात ही है। भागा ना। भैया, भागब ना। अगर भगबत ना, ई झलिए में चार पाँच शेर रहत हन, वो कच्चे चबा ली जी। अरे भैया, भैया, तू तो तब से जाइए, तू ही सही रहा हमरे लगे। नाही, हमसे ही बगली बाटी बाहरे रहा। ठीक है भैया, अगर शेर हो रहा है, हम हल्ला मचाओ। हाँ, ठीक, ठीक, ठीक। जा भैया, जा। जा, जा। अरे भैया, राती आराम से काम करा। भैया हो, ए भैया, भैया, ए भैया। आराम से, ए। का हुआ है, के चिल्लात है यहाँ भैंसी नहीं? अरे भैया, नया नौकर रखो का काम पे? ई नौकर ना, ये अपने दीदी के लग भगा रहा। चुप, चुप, चुप सारे, चुप। नाहीं बेटी, नया नौकर लेके आए हैं। अरे भैया, बहुत अच्छा काम करे, बहुत अच्छा काम करे है। ए, हम नौकर ना, एक दिन रह, ओकरे बाद अपने घरे चला जाब। ए, हाँ। तू हमरे ई कुल काम करबा पूरा साल के 12 महीने, जाए न देबे। मतलब हमेशा तोरे यहाँ रहब? हाँ। अपन घर दुआर खेत बाड़ी मेरे नाम करबा? का का? हाँ, हाँ, का करी करबा, का करी जब तोरे यहाँ हम लाइफ टाइम रहा, पूरा काम करब तो खेत बाड़ी हमरे नाम करा। अरे भैया, तोहे महीने के पगार देब ना पूरा 700 रुपया। हमका 700 ना चाहिए, हमका 70,000 चाहिए। काहे से ना हम पुलिस की तैयारी करता है, पुलिस में जाब ना तो 1 लाख ऊपर कमाब। हाँ, लेबे करबा 70,000 रुपये। मार के मुँह ना बानर बनाई देबे। हे, ते अपन पूरा काम किने तो। देखा, हमार बात कान खोल के सुन ला। हाँ, कान खोले ही। अरे, अच्छे से खोल ला। का चाह तू, कनवा बहरवा आ जाई? कनवा में केवाड़ा थोड़ी लाग जौन खोली है। देखा, हाँ। हमें टाइम से स्कूल छोड़े के बा, स्कूल से लावे के बाटे चाय नाश्ता और हमार कपड़ा धोए के बाटे, बाकी जौन काम रहे ओकर तू ही करबा। अब हमार बात ध्यान से सुन ला। हाँ। हमरे ना साइकिल चलावे आवे, ना गाड़ी चलावे आवे, तोका हम स्कूल ना छोड़ पाउब, ना हमरे चाय बनवावे, ना हमरे खाना बनवावे, ना हमरे मैगी बनवावे आवे, और कपड़ा हम धोए ना फाड़ देइत है। भैया, ई कैसे नौकर रखे हैं? अरे, तो सीख ले ना, सीख ले कुली। हमका सीखे में ना वो 10-15 साल लागे, 10-15 साल में हम बुढ़ा के मर जाब। 10-15 साल लागे, तो ओका हम ना दुइये दिन में टॉपर बने दे, टॉपर। भैया, देखा, 2 दिन में हम कुछ ना सीख पाउब, हम 2 दिन में सिर्फ खाना खाए पाउब, बस खाना। कुल सीख ले, अब हम सिखाउब ना। देखा, दुआर बहार लिए ना। हाँ। चला, दूसरा काम करा, चला। अबे और काम बा? अरे भाई, बहुत काम है, पर्वत काम बचा है। भैया, जानते हैं, ई सजा हम ना झेल पाउब, काम कराओ बढ़िया, हमका तू मार ले, मार के हमका हमरे घर जाए दे। नहीं भैया, हम मारब थोड़ी, मार के हमरे मूड़े पे पाप चढ़ जाए, बिहान यमराज के लेके जाबे, कौन जवाब देबा? ओसी अच्छा है, तो ओसी काम कराई ले। भैया, ये तोहार सजा हमका महंगा पड़त बा। महंगा ना है, सस्ता। चला काम करे, चला, चला, चला। चला भैया, आ गया। भैया, अब कौन काम बाकी बा? एक झाड़ू बा, हाँ, बताओ तही। या ये हौद साफ करे के है। भैया, तोहार से कभी काम खतम ना है, कितना काम तो रही है बा? अबे कहाँ काम खतम बा यार, अबे तो काम शुरू भा है। अब भैया। पूरी रात काम करबा, तब कतौ जाए काम खतम हो, फिर बिहान सुबेरे काम चालू। भैया, तोरे आगे हाथ जोड़ता ही, भैया, तोरे आगे हाथ जोड़ता ही। एक काम करा, तू सब ना हाथे से, लाठी डंडा से हमका जितना पावा, घस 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 मारा, हम निहुरत है, ठीक बा? हमका मारे के बाद छोड़ दे, ई जौन तोहर से सजा बा, हमरे बस का ना झेला। राम, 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 का चाहता भैया? तोहई मार के हमसे पाप के भागीदारी होई, मारब ना, बल्कि तोहार गोड़ छू के आशीर्वाद ले लेबे। काम शुरू कर दिया। मारा, मारा। ना भैया, मारब ना हम। मारत ना जाबा? ना, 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 ना। भैया, अगर मारबा ना, हाँ। तो जानते हैं, हम सवेरे से काम करत करत थक गए। एक काम करा, चाय, नाश्ता, खाना कुल बढ़िया से लावा, हम खाब, ओकरे बाद हमरे अंदर एनर्जी आए, तब हम जौन है काम कर पाउब। एनर्जी आए 12 बजे राती की, काहे कि हमरे ये 12 बजे राती की खवाई होत है, जौन बचे कुचे वही पउबो तू। अब भैया, ये कौन खवाई है 12 बजे रात के? 12 बजे रात की सोवाई होत है, तो ये खवाई होत है? हाँ। भैया, ठीक बा। जल्दी झारा में बहुत काम भैया, रोडे पर दूध लेके आवे के बाटे, पेपर लेके आवे, गाड़ी पोछे के बाटे, बहुत काम भाई। अब भैया, से अपने कमवा कराओ तो गउँवा वाला काम कराओ ना यार। अरे यार, अपने ही काम करावत ही। चलो ठीक। शुरू, शुरू कर, शुरू। जा, जा, सजा हम कह देब। हाँ, कह दिए, भागा नहीं। हम भागब ना बिल्कुल। चला। हे राम। स्वामी, ए स्वामी, बहुत ज्यादा थक गा का? का बा? का तही कुछ खाया पिया? तोहार भाई सारन जब से लइके आई है ना, अब पूछा जिन, इतना सारे काम करावत हन ना, दुआर बहरवावत हन, कपड़ा धोवावत हन, ओकरे बाद जौन है हौदा झरवावत हन, कहत हन अबे 20 काम बचे बा, खाना राती के देइहैं सारन। मतलब तू भूखा ना, कुछ ना दे हैं खाए पिए बरे? अरे कहत हूँ, यहाँ पानी तक ना पूछे हैं सारे। हे भगवान, तू कितना लस्त होई गयो बाटे, लागत है तोरे शरीर में दम नाई बे अब। हम तो तोसे प्यार करके पछतात ही, सारे हमका पकड़े रहन ना, वहीं बल भे मारे होतन, ओकरे बाद हमका पुलिस के हवाले कर दे होतन, थाना में बंद करे होतन, ठीक रहा। उ वाली सजा हम जौन आई कबूल कर लेत, लेकिन ई सजा हमरे बर्दाश्त के बाहर बा। अरे, ई सजा तोरे लिए बहुत अच्छा बाटे। सोचा, हमरे आँखी के सामने यहाँ तू हमका देखत, हम तोका देखत हई, ई घरे काम त करावत हई। अगर जेली में बंद कर देते, रोज चार पाँच कोड़ा सुबेरे संझा पउते, और हमार भाई ऊपर से तोका बहुत खूनते, जाने। अरे भैया, तोहार प्यार जाए भाड़ में, जानता हूँ, हमका कैसो अपने भाई के चंगुल से बचावा, हमका अपने घरे जाए दे। मतलब उम्मीद टूट गई तोहार प्यार के? अरे भैया, ई सजा हमरे बर्दाश्त के बाहरे बा। तो तू जाए चाहता है? हाँ, हम अपने घरे जाए। अरे! हाँ, रानी, कहाँ भागत है? सारे अबे तक काम ना भया? हाँ, भैया, भैया काम कर दे। हाँ? हाँ। चल दूसर काम कर, चल। भैया, अब कौन काम बा? अरे चल, दिखावत है, बहुत काम है। भैया, भैया, हमका लागत ना तोहार से काम खतम होइ बा, तू सब जौन है ना हमरे ऊपर गुस्सा निकाले के लिए गाँव काम करावत है। अरे काम नाहीं खतम भा है, काम तबे शुरू भा है। चला। भैया। चल। एक बात बतावा। हाँ। तोरे गाड़ी पोछे आवत है? अगर सारेन से का हमरे गाड़ी पोछे आवत है, पूरा गाड़ी हमें पोछवाई है, चलते नहीं आए देब। अब भैया जानते हैं, हमरे गाड़ी पोछे ना आवत, जानता, अगर हम गाड़ी पोछते ना तो गाड़ी और गंदा हो जाती, गाड़ी में ना स्क्रैच आ जाते। गाड़ी पोछे नहीं आते? नहीं। अरे कब सिखबा, बुढ़ाई जाबा तब सिखबा? चलो शुरू कर दिया, गाड़ी पोछे रहा तब सिखबा, सीखे। भैया ई बतावा, गड़िया एक्के है कि कुल पोछे के बा? अरे भाई कुल पोछे के बाटे, चार ठे खड़ी, चार ठे अंदरवा। भैया तोरे घर में के इतना गाड़ी कुल चलावत है? अरे हमरे चाचा, मामा, दादा, परदादा सबके एक गाड़ी बाटे। ठीक भैया, ठीक। शुरू के, शुरू। ठीक भैया। अब पोछे रहा आवत है वहाँ। हाँ ठीक बा। सारेन जे मनई ते गाड़ी इनके घरे में बा, भीषण सारे दू चक्का रखे हैं। भैया, ये कहाँ ले आया यहाँ? आज तोहका अइसन सजा दे देब ना, लड़की लेके भागे के बातें छोड़ दा, तू लड़की के देखे के बाद भागबा। तोहका ही साफ करे के है। का साफ करे के है? लैट्रिन, बाथरूम, हगनालय और का? भैया, एका साफ करे के लिए तुसे मनई नहीं रखे है? मतलब तोहार जौन है ए टू जेड टोटल घरे काम हम करब। और का, केथे तोहका पकड़ के लेके आई बटिया। भैया, ई तोहार सजा हमरे लिए जानते हैं बहुत भारी पड़त बा। अब भारी ना होई, अब हम मार के हाथ गोड़ तोड़ दे, लूल होइ जाता, ओसे अच्छा है साफ कइ ल्या। अब भैया, मार के हाथ गोड़ तोड़ देता, वो सजा भल रही, लेकिन ई सजा जानता ना भल बा। मारब ना, ना, हमसे मारी तो ना। चला ठीक भैया, जा तू, हम साफ कर देब। काम शुरू करा, 5 मिनट और बटी। ठीक भैया, जा। चला। जा, जा, ठीक बा। तो ससुरे ने बाथरूम साफ कराओ, पता नहीं का का साफ कराएंगे। तू एमन का करता हूँ? अरे स्वामी, हम जात रहे नहाई। एक काम कर जानता हूँ, ऐसन मौका न मिले, चलो दुनिया जो है भाग ले जाए। अबे हमार भाई तोका इतना सजा देहस, लेकिन तू अबे खाने नहीं भागे बरे तैयार है। और का भाई, सजा बहुत भारी जानता हूँ, काम कर भागा। जल्दी। अरे भैया, अगर साफ होइ गयो तो बाहरे निकला। तो सुनत है, बाहरे निकल। अरे सर, एमे बटबे नहीं की। एमे होए। देख, देख, देख। एहू में नाई बिया। नाई बिया? हाँ, हाँ। ओमे देख, ओमे देख, देख। एहू में नाई बिया। हाँ, भाग त नाई के सर। हमें कुछ डाउट लागत बा। हमें लागत सार चूतिया बने के भाग। अब पकड़ तरे खेत। चला। माई, ए माई, अरे माई, कुंभकर्ण नानी भई सोवत हू। का हवा रे, के सोनम चिल्लात है? अरे बिट्टी कहाँ गई? अरे घर में बा ना। अरे देखा कहाँ बा? बिट्टी, ए बिट्टी, देख रे, बा कि नाई ने? भैया, दीदी घरे में ना आए हैं नहीं। ला, फिर भाग गए वही लड़कियों के साथे। ना लड़कियों घरे में बा, ना बिट्टी घरे में बाटे। अब चल बता दे। चला।